पुष्पा। का बा बे? या 500 के नोट। पुष्पा, पुष्पा राज, 500 रुपये खातिर झुकेगा नहीं, निहुर के ले लेगा। पुष्पा, पुष्पा राज, मैं चोरी छोड़ेगा नहीं साला। पुष्पा, आज डाका कहाँ पड़ेगा? आज डाका गाँव गाँव पड़े। आज तो इलेक्शन है, पुलिस बहुत टहरतिया है। तो होमा का है, सेवारी में डाका डाला जाए। चला जंगले उंगले में देखा जाए। चला। चला। पुष्पा, सेवारी में का मिले अपना से एक आज? सेवारी में आलू मिले, नाहीं तो गन्ना तोड़ा जाए। चला जंगले में अबे पहले नंबर पेड़ ओड़ काटा जाए। चला। मैं डरेगा नहीं साला। काम बहुत सावधानी से करे के है, शायद पुलिस की नजर अपने ऊपर ज्यादा है। साहब, जंगल में क्या कर रहे हैं हम? अबे यार, ये पुष्पा बहुत परेशान कर दिया यार हमको यार। ये हमको पता चला है कि ये जंगल में चंदन की लकड़ी कटवाएगा ये पुष्पा। जी, सर, जी। एक बार मेरे हाथे आ जाए ना, इसको बता देगा कि ये दिलदार पुलिस वाला कैसे होता है। My name is दिलदार। चल देखते हैं कहीं और। पुष्पा, पुष्पा राज। पुष्पा, आज जंगल के सारी लड़की काट ली का? चंदन की लकड़ी कटे। अब मान ले चांदनी की लकड़ी मिली तो? ओका अपने मेहरारू दे दे, तबीज बनाए पहिन लेइहैं। जा काटा। जल्दी जल्दी काट ले, नाहीं तो पुलिस कबो भी छापा मार सकत है। पुष्पा, पुष्पा राज, जंगल की सारी लकड़ी कटवाए के का मैदान बनवाए देब, मेहरारू को ऊपर ही पाथे बरे। जल्दी जल्दी काट रे। पुष्पा, पुष्पा राज, मैं झुकेगा नहीं, सीधे खड़े खड़े पहुँच जाएगा। तनी देख के काम ना कर सकते हैं, बस मर गए होइत। पुलिस। साहेब, पुष्पा। अरे पकड़। अबे देखत का वहाँ, भाग। जल्दी भाग, लंबा लंबा पैर धइ के। चल पकड़ पुष्पा, कहाँ है? हे, कोठी के पीछे चल, कोठी के पीछे। किधर गए हो चिंगारी हवलदार? ये पुष्पा, किधर गए हो? पुष्पा, कहाँ जावे भाग के तू? जौने दिन हमरे हाथे रंगे हाथ पकड़ा गया ना, त बताउब तोका हम। साहब, हमरे पास एक जुगाड़ है। कथक बे? रंगे हाथ पकड़े का, होली के इंतजार करा। एक डंडा मारब ना रंगे हाथ, मारे मतलब ना है ना, सबूत के साथ। चला, चली जा, मिलिहैं फिर ये। चल, थाने चलते ही। कहो बहे तू। हाँ पुष्पा। दिलदार पुलिस वाला गवा हमका लागत है। हाँ, गवा। चला जाए। कहाँ? गन्ना क चोरी करे अब। पुष्पा। हाँ। दिलदार पुलिस के आए से माँ बहुत फाटत है। पुष्पा, पुष्पा राज, पुष्पा का इंतजार तो 12 कॉलेजों की लड़कियों का है, लेकिन पुष्पा को पकड़ना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है, क्योंकि पुष्पा एक नंबर से फेल है। Follow me. पुष्पा। का बा बे? या 500 के नोट। पुष्पा, पुष्पा राज, 500 रुपये खातिर झुकेगा नहीं, निहुर के ले लेगा। चला। पुष्पा, पुष्पा राज, ये पुष्पा की खेती है प्याज की, क्योंकि पुष्पा मुर्गा ज्यादा खाता है, उसमें तड़का लगता है। पुष्पा, जहाँ चलता है वहीं चला चला, नहीं अबकी पकड़ा जाबा ना, तो अबकी नानी याद अइहैं। नानी हमरे ना यहाँ, तू आपै देखा। चला। पुष्पा, पुष्पा राज, ऊख काट, आज माठा मिलाए पिया जाए। काट जल्दी जल्दी। छीला का जल्दी जल्दी। जल्दी जल्दी, जल्दी जल्दी काम के रहा, जल्दी जल्दी। अबे फिर से पुलिस आ गया। ओ पुष्पा यार, पकड़। लइके भाग गन्ना उन्ना। भाग, और तेज भाग। भाग, जिंदगी रही तो बहुत चोरी करे होए। पुष्पा भाग, कहाँ तू भाग के जाबे दिलदार के हाथ से। एक काम कर, जल्दी का गन्ना छीले का, छिपाओ माल का। मखना कहाँ गया यार? कतौ लुकाई गए होए। एक माल छिपाओ, जल्दी छिपावा। मोबाइल निकाला। चला लूडो खेला जाए। चला। इधर गए बे? वो बैठा, हाँ। पुष्पा। हाँ। क्यों? कितना भगाया बे तूने मेरे को? का भा साहेब? हाँ राम। बहुत दौड़ाया साले तूने मेरे को। हेल्थ सही होइ गई। अभी इतना मारूंगा डंडे ना। चल, माल। पुष्पा मिले तो माल ना मिले, अगर माल मिले तो पुष्पा ना मिलिहैं, दोनों एक साथ कबहू ना मिल सकते। अबे आँख डाइ देब ना, पीठी निकल जाए, जाने रहा। अब आ नीचे। आज जिंदगी में पहली बार साला रंगे हाथ चोर पकड़ा गया है। बता, माल किधर है, जल्दी बता। खुद हेर ले ना माल। अबे वो पुष्पा, जिस थाने में रहता हूँ ना, उस थाने का मैं हेड भी रहता हूँ और वकील भी मैं रहता हूँ। फैसला देने पर मैं जज भी बन जाता हूँ और काम आने पर मैं जल्लाद भी बन जाता हूँ बे, समझे? साहेब, सफाई कर्मी तू ही होबे फिर। अबे ऐसे दबा देब ना, ट्याँव होइ जाबे, बता देत ही। तेरी आखिरी इच्छा क्या है बोल, अब नहीं तेरे को मैं लटका दूंगा सीधे। आखिरी इच्छा मा साहेब पूरा होए। हाँ। हमरे बदले इनका फांसी पे चढ़ाई दे। हमका काहे साहेब? सारी गलती ये करवावत हन, चोरी ये करवावत हन, हमका काहे फांसी पे चढ़ाई? अबे हरामखोर, गेहूं के साथ घुन भी पीसा जाता है। तेरे को तो लटकाऊंगा मैं, लेकिन पहले अब तेरे को भी लटकाऊंगा मैं। अबे और कोनो इच्छा बताओ अपन। पूरा होए साहेब? बिल्कुल पूरा होए, जल्दी बतावा। साहेब, हमार आखिरी इच्छा यह है कि हमको छोड़ दे। अबे ये ना होए, कोनो दूसर बताओ ना, मार देब, ट्याँव होइ जाबेगा। साहेब, एक इच्छा और है। जल्दी बताओ। साहेब, हम अगले पंचवर्षीय एक अच्छा विधायक चुने चाहत ही। अबे वोट तो आज है, आज काहे ना गए फिर चुने? साहेब, अबकी हमार नाम ही ना आया है ना। अबे, ये तो 5 साल इंतजार करे के पड़े हमका अब। तो साहेब, लख लीन, करे का बा है, 5 साल बाद फांसी दे है। चल ठीक है, ये वोट की कीमत मैं समझता हूँ और मतलब समझता भी हूँ, ठीक है? छोड़ रहा हूँ तेरे को, पर ये चोरी करना छोड़ देना, ठीक है? ठीक है साहेब। चल हवलदार, थाने चला जाए। पुष्पा, पुष्पा राज, पुष्पा का इंतजार तो 12 मुल्कों की पुलिस को है, लेकिन पुष्पा को कोई पकड़ नहीं सकता। क्या बोला बे? हैं? साहब, अबे का ना रहेगा तू। चला ठीक है भैया, वीडियो कैसे लगा भैया? जैसे नीक बेकार होए भाई, लाइक कमेंट शेयर किया, सपोर्ट किया भैया, ठीक है। धन्यवाद, ऐसे बना रहा सबको भाई, सबको जान ला, हम जान ला, हंस के हंसाए के खुशी हम जान ला भाई पावा चाहते हैं, ठीक है भाई। भैया अगर वीडियो लगा तो भाई जरूर सपोर्ट किया, और पता चला तो भाई जितने जने वीडियो देखे सब्सक्राइब ना किया चैनल, भैया सब्सक्राइब कर लेकर वीडियो देखे के बाद, ठीक है। हम आप सबके बीच में ऐसे वीडियो अच्छा अच्छा लावत रहबे, और जानता भाई वीडियो सोच के बनाओ बहुत समय लग गया, ठीक है भैया। अबे बहन के तू क्या देख रहा बे साला? भैया धन्यवाद भैया।